अब हाँ देखा, सब जनी गाँव में के चली अइहीं, हमरे पतोहू के देखइ बिना। उहइ हम जोहत अही बैठ के कि कब अइहीं, सब बनइ खाइ लेइहीं तब अइहीं कि का, सबेर में सब थोड़े टूट परिहीं हमरी किनैया। अउर सबके केतना चीन बख्शीश दे हई, 100 रुपया के नीचे केहू के हाथे धरे नाई अही, केहू के 500, केहू के 200, हमरो पतोहू के त सब देइहीं। अरे पतोहू, नाम लेतइ मार तू हाजिर होइ गयू। अम्मा कहे चली तोहार बाल वाल बहन देई। रहइ दे हो तू पतोहू, कोमल कोमल हाथे से अब हमार बार बन्हबू, नीक नाई लागता। अरे अम्मा, काहे ना बहनब, ई तो हमार फर्ज बाटे। हाँ, चला नगद बाटे पतोहू, जब से तू यही घरे मा आई हऊ, तोहार गोड़ परब ना, समझ ला हमार घर स्वर्ग बन गवा बा। हाँ अम्मा, कहत हई हमार मम्मी पापा इतना तुहें गाड़ी देत रहिन, घड़ी सिकड़ी अंगूठी देत रहिन, आप कुछ लेबो नाई किहिन, कुल मना कइ दिहिन कि हम्मे कुछ न चाहे। अरे पतोहू, हमें दहेजे के नाई माख मलाल बा जानू, नाई लेहे हम बहुत खुश हई। पता बा तोहई, जब हम गए रहे तोहई देखे बिना, तू सूट पहिन के टहरत रहू, एकदम सादा सिंपल में, बारह तक नाई बान्हे रहू। गए देखे, पहिले ही नजर में तू पसंद होइ गयू। हम कहे बियाह करब अपने बेटवा के त इही पतोहू से करबई, इही लड़की से करबई, नहीं त ना करबई। तबई हमरे मने में तू बस गई रहू, पतोहू बनाउब ते नहीं बनाउब। अउर इही बिना हम 1 रुपया दहेज नाई ले, कई दिन चले दहेज। हाँ, उ तो सहिए बात बा अम्मा, हमरो त किस्मत अच्छी रही कि आप जैसे हमें सास मिली है। हाँ, अउर का ना। अउर पतोहू केथा क हमरे कमी, तोहे कौनो दिक्कत होत बतावा। अरे नाही अम्मा, आपके रहते हमें कौन दिक्कत बा? हाँ तब, अउर तोहार छोट एक बहिन बाटइ, तोहरे मम्मी के उहू के त जिम्मेदारी देखे के बाटइ। हाँ, अपन ओकर बियाह करिहीं, ओकरे बियाह में चैन अंगूठी घड़ी दइ देहीं, जवन कमी होए, जौने लाए हमरा पतोहू कहबू, हमहू दइ देबइ। हाँ, उ तो हम जनते हई। हाँ, तब का, ओम्मे के नाई यही कि हमें कौनो जलन होए कि नैहरे दइ देबू, ससुरे दइ देबू, कौनो बात नाई ने। महतारी बाप तोहे पैदा करे हन, बिटिया हऊ, आज हमार बेटवा कमात वहीं लाए बा, देइन देबू तो का भवा? हाँ, तब का। हाँ, झार ला बरवा रच के, जब तक तू कंघी नाई नउतू पतोहू मूड़े में हमरे, हम बरवई नाई बन्हती। उ तो हमें पता बा, यही लिए सुबेरे उठ के दौड़ी आए कि चली मम्मी के बाल वाल बहन देई। हाँ, बान्हि दे। कुछ खाऊ कि नाई तू? हाँ, खाए है। एक तो तू कुछ खातू नाई, नान के छितनी में तू दाल भात लइके बैठत हू अउर रची रची खात हू। खूब खा पतोहू, जौने दुनिया तो जानई कि यहीं आए के तू खुश हू, खात हू, मोटात हू। अरे, उ तो पता चलत है, स्टेटस उटेटस लगाई, सब जानत है कि हमार सास कितनी अच्छी हैं। हाँ, स्टेटस लगाउब नाई जरूरी बाटइ है। जब तू अच्छी रहबू त हम काहे ना अच्छी रहबई? हाँ। जब हमार पतोह हमें महतारी जैसन मानत है, हमरे बिटियो तो नाई अहिन। हाँ, उ तो जनते है। तब हमरे एक्खे बेटवई त बा, लेकिन हम खुश रही, बिटिये भले नाहीं, तोहू त हमार बिटिये ही हऊ। हाँ, तब का। हाँ, रानी जैसन पतोह पाए हई, अनिहारम बैठ जाए त जोर होइ जात है। देखत हऊ, इन्वर्टर बैठाए के रख दे हई। हम कहे, "जा छिनारी, चार्ज ही न करब।" जब एतना नीक 50 वाट के हमार पतोह बाटइ, खुदई बरत आटइ, का करबई छिनारी के लाइट अउर इन्वर्टर? हाँ, तब का, सही बात बा। एक काम करा दुलहिन, देखा वहाँ गाँव देश के ना कुल मेहरारू वहीं तोहका देखइ, त जा तू खूब गहना गुरिया सोने के पहिन ले, जौन हम कुल चढ़ाए रहे। अरे मम्मी, जाए दे तू, का करे सोने के पहिनी? आजकल तो मॉडर्न जमाना बाटे, सब जने एकदम मैचिंग के पहिनत हन। का जरूरी बा का सबका देखाउब? गाँव में ना जनतू केतना सबका आँख होत है। हाँ, बतिये त सहिए कहत हू, कौनो दिक्कत नान पतोहू, जेम्मे तोहार खुशी, ओम्मे हमार खुशी। गाँव देश वाले पूछिहीं त देखाए देबई, अउर कौन देखावे के जरूरत बाटइ? जब हमरे जवन चीज बा, का जनवाउब जरूरी बा कि ला हम दुनिया भरे गहना गुरिया पहिने हई, हे करे, हाउ करे हई? उहे तो। हे कनवा में का ना पहिनत रहे हम, जैसे लालटेन टंगान रहत रहा। आज हमार पतोह पहिने देखा जैसे हीरा, हीरा होइगे तोरे कनवा में जाए के। भले से नकली है, मस्त लागत हू। ई सड़िया उहै है जौन हम चढ़ाए रहे? हाँ अम्मा, उहे तो है। निक त लागत, काहे नी लहकी चूड़िया नाई पहिनू? अरे, हम कहे वाइट वाइट पहिन ली, कनवो में के वाइट पहिने रहे, यही लिए। अच्छा, चला बढ़िया बाटइ है, जा तू पहिले कुछ खाइ ले जानू, हमें जिन अगोरा करा कि बूढ़ा खइहीं तबई खाबई। हम तोहई अपन बिटिये जानित, पतोह नाई जानित कि खाऊ जिन, बैठू जिन, उठू जिन। पतोह जानित तब वहाँ खटिये बैठी रहू, मार भूमि बैठाई देइत। हाँ, लेकिन समझित अपन बिटिये तब अपने कपारे बैठाए है कि नाई? वो तो सही बात बा। हाँ, अउर तू इतनी नीक हऊ, देखा शहर का हऊ, तब भर भर मांग सेनुर पहिने हऊ। हमरे बेटवा के लंबी उमर बिना अउर का चाहे? हाँ, तब का, आजकल कहाँ मिली है अइसन लड़की? तब इतनी संस्कारी। ठीक बा, जा तब ई कुल धई दे अउर तैयार होइ जा। पहिने रह इहे कुल, कौनो जरूरी नाहीं, रची टचअप टुचअप मार ले, जौने गाँव वाले सब देखइँ, कहइँ, "हाँ, 1 रुपये दहेज नाहीं ले हइन, तो अइसन पाए हइन कि नाहीं?" तब का? हाँ, जा, ठीक बा, तब जा। मम्मी। हाँ, नहीं तब हाँ सब गाँव वाले देखिहीं त कहिहीं, "इनकर पतोह अब हाँ सोसारे ले दुआरे ले उलेरत आटइ।" अब ओ से का समझिहीं, एक त जवन अरोसिन परोसिन हमार रहिन, थूकि नहीं, पूरा गाँव भर हल्ला कइ नहीं। तैयार होइ जा फट से। चली बहिनी, कपड़ा उपड़ा धोइ ले जल्दी से, नहाए त भए। अब जाई उनके हियाँ, चंपा के पतोह देखिया आई बा। हमार पतोह आए रही त आए रहिन दौड़ी 8 बजे, देख के 100 रुपये देके चली गए रहिन। हमहू के त देवे के परे, दहेज ओहेज ना लिहिन त पतोहिए त बढ़िया ही होए। जाई खड़ंजवा के बोलाइ लेई, हमहू जाई देखि आई, हऊ बराइन के बोलाइ लेई। जल्दी से तैयार होइ जाई, लेटउ होत, घाम होइ जाए, कब ले जाब उनके हियाँ, कहीं हमार पतोह देखे नाहीं आइन। जल्दी जल्दी कइ लेई। कहो दुलहिन, का करत हऊ? आम छोलत हऊ का? हाँ अम्मा, दो ठे लड़कवा तोड़े रहा, उहे छोलत है। मिठउआ है? हाँ, उहे मिठउआ ही है। दे तू एक कतरा, हमहू खाइ लेइत। हाँ, तोहार त और जीभ सात हाथ के भई रहत है, कुछ बनाइब त घेरे रहत हो, देवे के पइस जात है, महकत है त हरदम। अरे का कहत हो दुलहिन, उ कुल छोड़ा, उनकर पतोहिया न देखे चलबू चंपा के? अरे हाँ अम्मा, हमरे त ध्यान से उतरि गया रहा। सुनत है बड़ी नीक क बा है, दहेज ओहेज ना लिहे हइन। हाँ, दहेज ओहेज ना लिहिन त कुछ त बात होए अइसन। अउर दुनिया के जानत हऊ, केतनउ भरा जरा रहाई, लेकिन केहू छोड़त है मिला धन? तब का न, जे बड़वा रहत ओकरे और पियास बाढ़ रहत है। हाँ। वो तो ना लिहिन, नहीं आए दिहिन, कहे में कुछ न चाहे, लड़की खाली चाहे। हाँ। त नीक त होबइ करे, तबे त नाइ लिहिन। तब का न, कुछ लेहे ओहे नाइ हइन, चला देखी, पैसा वैसा लेहे चलत हई, कुछ पउबइ करे मिठाई उठाई। का मालूम पाहुर ओहुर देइहीं कि नाइ, मिला बा कि नाइ। तब का न, इहो त बात बा है, मनई जाए से पहिले 10 बार सोचबो करे। लेकिन देहे हइन हमरे सब पतोहू के मुँह देखाइत, का हमरा सब फर्ज नाइ बनत देवे के? तब का न, हम सबे दइ देवे, देई चाहे जिन दे, कहे लायक रहे, कहवावे लायक नाई। हाँ, हमहू सोचत रहे चली देखि आई, ई बे जल्दी जल्दी नहाए, कपड़ा उपड़ा धोए। हाँ। हम कहे जाई। हम त सबेरही नहाए होए, खाना पीना बनाई चुके, बर्तन सर्तन माँज लेहे। दे तू दुलहिन, अमवा बिना हमार जिभिये पनिया गिरे जाता। अब हाँ झगड़ा करे लागे लड़कवा हमार हमसे। और तू त ना अउबू छड़ावइ, हमई के मारे लागत, निकोटइ लागत है। और मार देत है तो ओकर पापा भड़क जात हैं। चला, लेट होता है, कब ले हम अब बैठी रहब तोहरे घरे? जानत हू हमार गोड़ हाथ पिरात हवा, बैठ नाई पाई, तोहरे त एक पैसा का अकलइ नाई बा। अपना पीड़ा चढ़ के बैठी है, वो हमें बैठाई दे, वो वैसे ही। ले ले पिढ़वा, मांगबो त नाई केरू, हमरे ना ध्यान आई। अब मांगब तब देबू का? नाही अम्मा, अइसन बात नाही, तू त भड़क ही जात हू हरदम। अब हाँ, उनके चलते बराइन अम्मा के बोलाइ लेइत, कम से कम साथे जानत हू, बूढ़ पुरनिया रहिहीं त एक एक चीज खोदिहीं, देखिहीं त नीक बा कि नाई नीक बा। तब का न, ओही कोनवा डंडा रखी है, पंडित के में से आमो झोर लेवा जाई। हाँ, आवत कहीं। तब का न, लेहे आवा जाई, कह देबे बीने है। अच्छा, दा एक कतरा खाई, कुल छोड़ा। नाही अम्मा, जाए दे तू। तब चलबो? पैसा वैसा लेहे हऊ? पैसवा लेहे है, 100 रुपये देहे रहिन, 10-20 बढ़ाइ के दइ देब, और का? हे अम्मा हो, हमरे लगे पैसा नाई, रची दइ दे तू, छुट्टा होई त। चला अच्छा, देखइ, हम तोहे पैसा दइ देबइ। ठीक बा है। ई कुल छोड़ा, धइ दे, चला आवा चली। हला नहीं नजरी आई जाए। देखा। दिनास दिनास फुटई लागे बेटउआ के। अरे तो छोल दे हो, तू छोललकई दे, तू खात चली डगरे भर। उ त बड़वार बने, ई त छोटवार बा। हला ला। हाँ। चला। एका बिदा आगे हऊ। चला, हम रख के आवत हई। ठीक बा। पतोहू, ए पतोहू। का अम्मा, बुलाऊ है? हाँ, पहिनू नाई कनवा में सोनवा का? अरे जाए दे तू न, काव पहिनी कनवा में का? अच्छा जाए दे। देखा पतोहू, तू शहर का हऊ, तोहे गाना उना त गावइ आवत नाई। जौनई समझ में आए तौनई गाय दुहू। देखा, गाँव के मेहरारू हइन पतोहू, ओ सबे पूछबई करिहीं। अउ इही बिना हम तोहे बतावइ चली आए, हम कहे तोहे में बाद में दिक्कत ना होई, नहीं त सब कहेला इहे पतोहू पाए हइन। हमरे सामने हमरे पतोहू के बेइज्जती होए, का हमें अच्छा लागे? हाँ, उहे तो कहत हई अम्मा, हमरे ना आवत तो तू हमरे साथे साथे गाय दुहू। हाँ, गाय देबई। अरे, निमिये के डरिये एक लाइन गाय दिहू ना। का दिक्कत बाटे, उतना त उतई होए। हाँ, ठीक बा, यूट्यूब पे सुन के गाइ ले। हाँ, तब का ना। अउ अगर कौनो चीज कहीं बनाई देई उ, त अपन कइ लिहू। हमरे गाँव के मेहरारू हइन ना, कहीं का बनवई आवत, अगर कुछ बताई देबू, कहीं बनाई के खियावा। अगर कहि देही, झट से तू बनाई दिहू ना। हाँ, कौनो दिक्कत होए, बताऊ, हम बनवाई लेब ना। अरे, हम बनाई लेब, हमरे उतना बनवे आवत है। हाँ, तब का, हमार पतोहू गुनी त बटबई किही। लेकिन हे पतोहू, आज त गैसिया चुक गवा। चूल्हा बनाई लेब, का भा? अरे पागल हऊ का तू, चूल्हा बनउबू, चूल्हा बार लेबू तू? और का, अपने मौसी के यहाँ जात रहे, हमरे आवत है जरावे चूल्हा। का? हाँ। अरे वाह पतोहू, तब त समझ ला सोने पे सुहागा होइ गया। मतलब शहर के लड़की पाए है, कुल सहूर गुण बा, संस्कारी बा, नीके हुए तनी, ऊपर से तोहरे चूल्हा बारई आवत है। हाँ, आवत है। पता बा तोहे पतोहू, जेकरे चूल्हा बारई आवत है ना, उहउ छिपावत है कि हमरे नाई आवत, जौने जांगर बचा रहइ। और एक है तू अहू कि बतावत अहू, हम उहू कइ लेबई। अरे हमार पतोहू हो, मन कहत तुरंतई नौलखा हार पहिनाई देई तोहे, इतना खुश होइ जाइत हम। अरे रहाई द्या। हाँ, कौनो चीज पूछी, भाई बापे के नाम गाँव हे ही हाउ, अपन बताइ लू धीरे धीरे ना। हाँ। हाँ, चला ठीक बा, तू आराम से बैठा पतोहू। एक तो तोहरे इतना बेबी हेयर बा दुलहिन ना, कुल तोहरे एकदम माथे पाई जात है। हाँ, काव करी। लेकिन लक्ष्मी होथिन जेकरे इतना रहत है। अच्छा बाटइ, हमरे घरे में जब से कदम धरे हउ, तब से त हमरे बेटवा के नौकरी लग गा। हमार बुढ़ऊ देखा बिजनेस करत रहन, अब उनकर बिजनेस इतना बढ़िया चलइ लाग। बनारस में फ्लैट लइ लेहे, बहुत जल्द मुंबई में 2 BHK लेइ वाली है। अच्छा। हाँ, सोचत हई तोहरे और बेटवा के नाम पे कइ देई, कल के तोहरे से एक लड़के बच्चा होए, टेंशन ना रहइ। एक बेटवा बम्बई में रहइ, एक बनारस में रहइ, खूब पैदा करू पतोहू तू लड़किया बच्चा ना। हम त सोचत हई कब हमार तू गोद भर दा। कालई भर देतू तब। हे बिट्टी रे, अइसन नाई होइ सकता है। 5G की नहीं है, लड़किया पैदा कइ दे झट से, अरे, 6G निकलि आवइ। इतना जल्दी? अगर अइसन होतइ त का बात रही पतोहू ना। हाँ। अरे चलत हई, मेहरारू आवत हई दुआर मा। चलो ठीक बा। हाँ, देखी आवाज आवत, केहू आवत का, चलत ही ना। ठीक बा। जब तोहे बोलाउ पतोहू आवत आऊ। ठीक बा। हाँ, बैठी रह। चली यूट्यूब पे झट से गाना वाना सर्च करके देख लेई, अम्मा कहे हैं गाए बिदा, उहे निमिया के डार सर्च करके सुन लेत है, एक आध लाइन याद रहे त अच्छे रहे ना। अब तो अम्मा जल्दी जल्दी, तू तो धीरे धीरे रेंगत हऊ है। का करी दुल्हनिया, हमसे डोलात ना, हमार गोड़ पिरात है, जानत है तब। हे अम्मा, चला अमवा तोड़ लेई, वह देखा खूब लटका बा। अमवा तोड़ लेबू, उनके घर लेके जाबू का? वहाँ देखी कहीं आई हो, दुल्हन देखे के आई हो, इतना आम कहाँ से पाऊ हो? आवत कई तोरा जाए। अच्छा, बरइन रही संगवा, दाग देथिन सबसे। तब का, बरइन देख लेही त और दाग देही। भाई उनके घरे चले के बोलावे, चला। हाँ, अउती गइया ओना रही क्या संग, हाँ, तब कैसे तोड़ब? अरे वो अपने घरे कोरी चली जइहीं, हम सबे तू जनी कह दे पेट पिराता, हम सबे आवत है अम्मा, तू चलत रहा घरे। हाँ। उनका बहकाए देवा जाए, तब हम सबे आके तोड़ लेवा जाए। लेकिन तू बहुत बेईमानी हऊ। चोरी करे में केहू तोहसे सीखे, नंबर 1 बाटू। हाँ, तू नंबर 1 हऊ है। तोड़वाए लेबू, जब बीन देबे त बड़ा बड़ा अपना छांट के ले लेबू, छोट छोट हमें दे देबू। त तू छोट खाऊ, तोहे छोट छोट ना देबे, हमरे के नहीं बाटू का? हाँ, तू कुल छोल छोल डाल दे, तू छते पे हमें देबे नहीं कर तू। अच्छा, चलबू कि झगड़ा करे आई हऊ? अच्छा, ई बे तोहे बोला लिहे अपने साथे। ए अम्मा। का? चलबू, आ चली उनके पतोहिए के देखी आई चंपा के। चंपा के पतोहिए देखे चलत हऊ का? तब का, बूढ़ पुरनिया हऊ, तोहू सथवा में रहबू त नीक लागे रच के। हमहू दुनू जनी जात रहे, हम कहे तोहू बोलाई लेई। त चला, चलत है, चला, हमहू चलत है, देखी आऊ। हाँ, चलबू, पाहुर उहुर पउबू। हाँ, चला, पाहुर उहुर त मिलबे करे। तब का ने अम्मा, सुनत है दहेज वहेज ना लेहे हइन। चला, दहेज ना लेहे हइन त और सामान पाए होइहैं न। कुछ ना लिहिन। हाँ। तब का, खाली लड़की पाए हइन, बढ़िया से बा, सब कहत हन, बड़ा बखानत रहन। तब का। चला, बढ़िया बा, दहेज ना लिहिन, लड़की त बढ़िया मिली बा। हाँ, इनकर बेटवा इतना कमात धमात रहा, तबहू ना लिहिन एक्कौ रुपये। चला, उनके कमाई रहे, दहेज ना लिहिन, बढ़िया भने। आजकल दहेज ना केउ लेता। नाही अम्मा, जे बड़वार रहत ओकरे त और पियास बाढ़ रहत है, मांगत है दहेज वहेज। मांगत है, नाय मांगिन, उनके भगवान देहे हैं, नाय लेहिन त का भे। हाँ। चला, लड़किया त नगद बा। अरे अम्मा, दहेज ले चाहे जिन ले, हमई तोहई का करे, जना हमई मिले। इतना फैयात ही। चला, आओ, चली, हम सबे देख के आई। तब चला। रह जा तू, 1 मिनट और रुक जा, जाई अम्मा पेटी खोलाई। मुँह देखाई देखाई न देबू का? अब मुँह देखाई देबे करब, चला। तब चला, पैसा वैसा ले ला कि कौनो चीन्ह उन्ह देबू। चीन्ह का देब, 100 रुपया हमरे पतोहू के देहे रहेन, 100 हमहू देब। तब का न, के सोना चानी देता है इहे उनका? हाँ, वो तो सब जगह 100-100 रुपये दे हइन। हमरे पतोहू का आए रहन देखे तो 100 रुपये दे रहन, तो हम सोचे 10-20 बढ़ाइ देबइ। तो बढ़ाइ दो, हम तो 100 देब। चला ठीक बा, बटोरा बहारे के रहाई दे, अब चली। तब चला। लेट होए, घाम हो जात, इतना दूर आए पैदल ही। तब आवा। चला। आवा अम्मा। बैठे बहिनी, आवत आवत त हमार गोड़ पिराए लागे एकदम। खसक तू अम्मा, तू त खुसरी है उहे। कहाँ जाई? ओहरिया खसका, बिछावत बा है लंबा के। अरे बहिन, आइ गयू। का करी, जानत हौ टाइम ना मिलत रहा, रोज रोज वादा करत रहे चली तोहार पतोह देखि आई, टाइम ही ना मिलत रहा। आज सबेरे हम जल्दी जल्दी उठे काम करे हैं, हम कहे चली देखि आई, एनहू सबको बुलाए आई। चला भले करू। हे अम्मा, पा लागी। अरे खुश रहा बहिनी, पतोहू के नात होई। हाँ, अरे अम्मा, नातिन होय, नात होय, बिटिये बेटवा न होय त का होय? हाँ बहिनी। और अम्मा ठीक हऊ? हाँ, पतोहू ठीक है। तोहार बूढ़ा नाई आइन? नाही, ओ गइन घासे कोयरे। अच्छा, वो त दिन भर घासे में बेहबल भई रहथिन। तब का न, इतना घाम बा तब। हाँ, हमेशा वही चक्कर में पागल भई रहथिन। अउ एक त जौने मनई के लिया के आई है, सुतारे बैठतिन ना, खुचुर खुचुर करेन रहथिन ओ। तब का न। बोलाई दे पतोहिए के, देख ले जा, पहिले पानी पी ले जा ना। पानी न पीबे दुलहिन, पहिले पतोहिया देखावा। तब का? अरे पहिले एक आध पेड़ा खाए के पानी पी ले जा, ओकरे बाद पतोहू के देखा, का दिक्कत बा? नाही। पतोह देख लेबे त पानी सानी पियात रहे। और आवा करा दुलहिन, रची तोहार भौजाई लगिही, मिले करा, बोला बतियावा करा, कि नाई? तब का नहीं? हाँ, चली आवा करा, अकेले उहो उमा पतोहिए उबियाए जात है। हाँ। रची तू सबे रहबू, मनसान रहे। तब का नहीं अम्मा, छूट ना मिले तो जाने तो माँ बुढ़िया बड़बड़ात रहत है। तोहार बुढ़िया त बड़ी कचकचही बा। एक दिन तू रोटी नाई पोए रहू, बवाल कई दे रही, रोबाई गई रही, खाता ही नाई रही, सुनत रहे। हाँ अम्मा, हम ही तो बताए रहे, का सुनबू? हाँ, और के बताए? दिन भर लड़किया फड़किया काम करत रहत हिन, बेहबल भई रहत हिन, इन्हें छुट्टी ना मिलता, ये का वहीं तोहरे पतोहू के लगे। अच्छा बैठे, बोलाइ देत ही है। पतोहू, ए दुलहिन। हाँ अम्मा, आवत है। बड़ी छरफर पतोह पाए है बहिन, का बताई। बैठे। अरे पाँव लागी अम्मा। खुश रह। खुश रहा दुलहिन। ये सही में बहुत नीक बा हो। तब का ना, गोरी चिट्टी बा। तब इतना लिहिन 1 रुपये। तब का? इतनी। ए पतोहू, तू त पहिले ही मुँह खोल दिहू। मुँह तोप काई होतू त हम खोल के देखाइत, लेकिन कौनो बात नाई, कवन तोपै के जरूरत बाटै। तब का ने, आजकल का पतोह कहाँ तोपत है? हाँ, देख लया, नाई हमार पतोह तो बहुत तोपत है। अच्छा। हाँ, का मजाल है एकर ऐसे पल्लू कभऊ गिरा होई। अच्छा, सोचे होई केहू नाई आए बा, है तू हऊ बोला। हाँ, और का ना, उ जानत थोड़ा रही देखे केहू आए बा। हाँ। देख ले जा, पूछताछ ले जा। खाना ना बनवे आवत है? हाँ, खाना बनवे आवत है। अच्छा, गाना ना गावे आवत है? हाँ, आवत है गनो गावे। अच्छा, नाच ओच लेत हो? हाँ, कुल कइ लेत है। बहिन, तोहू से कुछ पूछे, यही देश के माई भई हईन। कुल गुण बा। अरे, उ जानत हू छरफर बा, भले नान के देखात है, हमरे सबके आगे आई है, लेकिन हमसे सबसे बतिया पुरनियन की नाईं बोलत है। हाँ, उ त जनता ही है, बाटी तिही हमहू परोसिए ही है। अच्छा लागत है सड़म्फा आवत हिन त। हाँ। हम तो पतोहुए देख के निहाल भई है, देखते ही रह जाए थे अखिए से। अरे बहिन, हम गई रहे इनका देखे, जानू सूट पहिन के टहरत रहिन, जैसे ही देखे हमरे नजर में धंस गइन, एकदम दुर्गा माई की नैया लागत रही जयमाल पे हमार पतोहू। सजी रही जयमाल पे, लाल लाल लहंगा पहिने रही, जैसे एकदम दुर्गा माई देखते ही बनत रहा। और सास पतोह एक मिलत हो जैसे बहिन बहिन की माई बिटिया। हाँ, माइये बिटिया समझ ला। उतना अपने पतोहू के मेंटेन कई के रखित है। तब का, न ज्यादा मोट है, न पातर, एकदम सही है। हमार बेटवा त लइके कोरा में इनका खेलावत है, तबे त ग्लो मारत हईन कि नाई दुलहिन? एकदम कोमल कोमल बा। तब का न, कोयल की नहीं। आवाजिया कितनी नीक बा। हाँ। लेकिन बहिन, बड़वार एक घरे के होए, चार चक्का उक्का पाए होबो? हे बहिन, देखा तोहसे झूठ फूरा ना बोलबाई। चार चक्का का, उ सबे देत रहन, चार चक्का, दुई चक्का, चैन, अंगूठी, घड़ी, एड बेड, अलमारी, सामान त लेहे है, एड बेड, अलमारी, और सोना, चानी, पैसा, चार चक्का, गाड़ी, मोटर, कुछ ना लेहे। हम कहे, हमें ना चाहे, केथा कमी बा? आए रहू दुआर में देखू, दू ठे चार चक्का खड़ा रहा, और दुई चक्का स्कूटी बा, बाइक बा, बुलेट बा, का करब बहिन? तब का न, कुल तही छूट जाए। कितना वो बात का भा, लेकिन मिलत धन ना छोड़े चाहे। ना, हमरे अंदर ई कुल बहिन ना आइने कि हाँ, मिलत आटे त हबड़ के लइ लेई। समधिन त हमार अबउ कहथिन कि तू कहा बस भेज देई चार चक्कवा। हम कहे अबे जरूरत ना आइने। जब भगवान देहे हन, लक्ष्मी जैसन पतोह दइ देहन, कदम धरतई। देखत हऊ बनारस में हमार फ्लैट रहा, बझा रहा है, उहो कंप्लीट होइ गया, क्लियर होइ गवा। अच्छा। हाँ, बैनामा कराइ लिहे की? हाँ, जौन बतावत रहू, बार झगड़ा फगड़ा। हाँ, बम्बई में लेत ही ना, कल्याण में 2 BHK का। हाँ, वही रही क्या है? नाही, माँ पतोह हमरे लगे रहे की। अच्छा। इही बिना 2 BHK के लेत ही, अगर रहबो करे तो एक में माँ पतोह रहे, एक में हम रहब। हाँ, अच्छा भाई, एक्कै में रहू, ता सबका तो पटबो करथा खो। अरे बहिनी, तोहू सड़म्फा गजब बाऊ पतोहू। अब पतोहू रहे, बेटवा रही, उन्होंने लगे रहबै। हम बूढ़ा बुढ़ऊ अलगे बेडरूम में रहब की? हाँ, ऊ तो है। हाँ। अच्छा, ई बतावा, एकरे को बहिन वहिन हो तो बताऊ तू। बहिन त एक्खे बा, लेकिन कहत हइन 8 साल बाद बियाह करब। अरे मोरे माई रे, हम तो सोचत रहे अपने बेटौना क कइ देइत। तब तक ता बेटउआ बुढ़ाई जाए। हाँ। बहिन पूछताछ ला अपने पतोहिए के भेज देई, बैठे बैठे बेचारे गोड़ पिराए लाग होए। दबाई दी क्या पतोहू? अरे नहीं अम्मा। अरे, त इतना नाई कि पतोहू गोड़ दबावे लगबू। अरे त का भा, बहिन तोसी का बताई, दिना रतिया हमार गोड़वा लइके बैठी रहत है। ये कुछ नाश्ता वास्ता बनवाओ तू न, खाबी न इनसे। बनवावा तो है, तहार जे सात हाथ जीभ भई रहा। हम कहत रहे कुछ बनवाए दे तू, खाए लिया जाता है। काउ बनवाई दी? जवन कहा तवन बनवाई दी अपने पतोहू से। हमार पतोहू गुनी है ये बा। ला पतोहू कहत रहे ना, इसबे बनवइहे जरूर। अब गैसौ चुक गवा, अब तोहे चूल्हा बारइ पड़े। तो का भा मम्मी, जाई झट से बनाए के लइके आवत है ना। आ चुप रहा, हम टालत ही कुछ बहाना मार के। तब से गाना वाना सुन ला हमरे पतोहू के मोहे, नचाए उचाए के देख ले। हाँ, गवा ले। तब का ना, गावा पतोहू गावा। खाली पूछिन के रह गए वो। हाँ, उ तो अम्मा, तू कुछ नाय पूछत हऊ, बैठी हऊ। सब बोलत है, हमें मौका ही नाय मिलत है, हम आपन सुनत। सही कहत हऊ, सड़म्फा जहाँ रहे, वहीं केका मौका मिले। ए त खुदई गचर, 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 गचर कइने आवत हिन। तबे तोहर सासु बियान रहत है तोहसी हमेशा। हाँ, झगड़े करत रहत ही बुढ़िया। हाँ, तू तो अच्छा चीज ये बोलत हू, तोरे मुँह नेवरई लागत है। इनकर मुँह ना कम चलत है। कचर, कचर। चला, कौनो बात नहीं, छरफर रहइ चाहे दुलहिन, बोलत जालत रहबू ना, रान परोसी सब डेरात रही, न बोलबू सब चढ़ा रही ऊपरा। तब का ने? जैसे तू हऊ, वैसे ही हऊ। हाँ, पतोहू गाना गाइ के सुनाई देता। अच्छा। निमिया के डार मैया झूलेली झूलनवा हो कि झूली झूली ना, कि मैया मोरी झूली झूली ना। कि मैया मोरी गावेली गीतिया हो कि झूली झूली ना। अरे हमार पतोहू, अरे पतोहिए कहाँ से गाय ले? अरे मम्मी कहे रहे ना, यूट्यूब पे सीख लिए। अरे वाह डार्लिंग, गजब, तू इतने जल्दी सीख लियो। देखो कितना निक गाना गाए से। तब का? कुल गुण बा। इनके मुँह। कोयल सी तेरी बोली, कुकु कुकु, कुकु कुकु, कुकु कुकु। हमरे पतोहू कितना सूट करत नहीं गाना। बोल देत है जैसे कोयल बोले, कितना निक लागत है। तब का ना अम्मा? हाँ। का ना चाहू, सोचत ही कुछ बनवा खियाई देई। हाँ, कुछ बनवाई दे, नहीं पठाई दे। हाँ। अब मुँह देखाइए दे जाबू। दा, तू पैसवा मांगत है तब। अच्छा, ये शर्म करत रहू का, हम समझिए ना पाए। का सड़म्फा मांग मांग? अरे नाही अम्मा, जानत हो, अम्मा ब्लाउजिया ढील बा है ने, खात होत नाही, यही नाते ओ। हमें देहे रहन धरा बिने। तोहरे बहिनी देहे भरे में कुछ बा? हमार बेटवा बेचारा परेशान होए, जवन मेहरारू पाए हैं। अब बहिन, तोहू तो देखू हमू, हाँ? हाँ, देखे हैं, तब सोचत ही काव दे। इतनी मिर्चुक हऊ बहिन, तहार नाय निकरत, सबके निकर जात है। तू सोचत हऊ घलघेलवा में हम चली जाई संगई संगई। नाही बताए रहन, कुछ लइके आई है इनके। अच्छा, पर्स तो इतना बड़ा के लइके आई हैं। हला। बहिन, तोहरे के दहिया चीन बख्शीश देहे रहे। हला ला। आहा, पतोहू, लक्ष्मी, हमरे घर के लक्ष्मी छुआ अपने हाथे से। ला, तोहे हार देत हई। गोड़ धरा अम्मा के। हाँ, अगर सोना चानी ऐसे मिले तो चार दइया गोड़ धइले हुआ करा कि नाय पतोहू। तू का हमें कमजोर समझे हऊ का? नाही बहिन, ऐसे कैसे कमजोर? उहई कहे तोहरे हम पतोहू के मंगलसूत्र देहे रहे, त तू कुछ नाय देत हऊ, लेकिन तू भुलानू नाय, हार लइके आऊ। तब का, पाहुर लेबै और खाब ओकरे हाथे के नाश्ता बनवाई के, तो कुछ देब ना, उहो का कहे। हे पतोहू हो, एक काम करू ना, जेतना मुँह देखाई तू पावत हू पैसा, कुल जुटइ ले, इकट्ठे जब जाए लागू चौथी के दिन अपने हिये, त हमका दिहू पहिले, सोनारे के बोलाइ देबै, तोहई एक कौनो चीन बख्शीश बनवाइ देबै ना। ठीक बा। हाँ, खूब मजे के मुँह देखाई पाए हऊ, आखिर का करबू? अपने नैहरे जाबू, तोहार महतारी पूछे, "बिटिया मुँह देखाई में का पाऊ?" त कुछ बनवाए देब त नगदई रहे। हाँ, नगद तो रहबे। वैसे हमार बेटवा त तोहे डायमंड का मंगलसूत्र देहेन बाटे मुँह देखाई कि नाई? देखाई दू अपने मम्मी के ना। हाँ अम्मा, देखाई दे। हाँ, वैसे तोहरे ऊपर त डायमंडवा फीका लागत है, तू इतनी सुंदर हऊ। रखे रहा अच्छे से गहना गुरिया ना, संभाल के रखा करा ना। सड़म्फा चोट्टी नहीं मांग लेही हो थोड़ा ना। हाँ, तब का, ई ना तो तोहे बताए देत ही। चला अम्मा, कहत है ना, तू बोलत बतियात रहा, फट से बनाए लाई। हाँ पतोहू, जा। ठीक अम्मा। हाँ, एकर रख दू संभाल के। बोला बहिन, और? और सब बढ़िया बाटे। सड़म्फा तोहरे जेठानी के नकबुल्ला हेरान रहा, सुनत रहे। हाँ, हेरान त रहा है। और पता बाटे, चार जनी हन कहि देत ही, बुरा जिन मानू। उ सोनरा हमें बतावत रहा जेका बेचे रहू। का अम्मा, तोहऊ धनी हऊ? हाँ। नाही, झूठे के हाथन मजाक करत है। मजाक नाई अम्मा, अपने जेठानी के झुलनी गायब कइ दे रहीन। ओकरे बाद सोनारे के बेचे रहीन, उ आइके हमई देत रहा। हम कहे, हम का करबई? पता लग पकड़ाई जाई हो, इनकरे घरे में निकला। बतावल बहिनी, इहो कुल करैला हो सड़म्फा तू। नाही, झूठे के हाथन है। यही तो दाबे न रहे, नहीं तो हमहू बतिया सुने ए बहिन, कुल छोड़ा, ई बता हमार पतोह कैसन लागत है? अरे बहुत बढ़िया बाटे। बहिनी, तोहार पतोह दहेज भले ना आई हो, पतोहिया नीक। पतोह बड़ी नीक बा। ऐसे हमहू अपने बेटवा के बियाह में सोचत हई दहेज वहेज कुछ न लेब। हाँ, हाँ। लेकिन लड़की नीक मिले जवन जिंदगी भर चले। तब का बहिनी, कूलर, पंखा, चैन, अंगूठी, सिकड़ी केतना दिन चले? साल दो साल में टूट फूट जाए। हाँ, अब इतनी सुंदर संस्कारी पतोह पढ़ी लिखी खूब बाटई। सोचा शहर का है जानू, और ऊपर से देखा काम धंधा हर एक चीज में। तोहई सब एक नाश्ता ना चूल्हा पे बनाई के लेके आए बहिन, आज गैसिया ही चुकी गवा। अरे बाप रे। गुनी बा, चूल्हा बारी लेत है। रहे दे नाश्ता फास्ता। नाही खाए ले, जब हमरे पतोह के हाथे खाए के त देखा। अच्छा, चला, कहा था तो खाए ले। हाँ। का ओका हम सबे परेशान किहे, चूल्हा बनवावत हईन। इतनी गोर के बाद चिक्कन के करिया हो जाए। ए बहिन, कौनो चीज के टेंशन जिन ला, हमार पतोह वहाँ झट से 2 मिनट में बने के लिया है। अच्छा, तू सब बोला बतिया, हम जाए के देख ले तनी बनवाता कि नाहीं। हाँ, हे अम्मा, जाए तो बनवा दे, जिन हरका वैसे फिर हमारे लालच आवता है खाए के। खाए के मन कहत का तोर? तब का ने? चल ठीक बा। ओकरे धुआं लागे, करिया हो जाए। अरे जाए दे तू, हमें खाए से मतलब कि धुआं लागे धावा। और ये बोलत हैं तो हइसे हइसे करत हैं। हाँ, ठुनकियावत रहत हिन हमेशा। उनकर आदत बाटे जंतु नाहीं। तब का ना। हे पतोह दा, बनाई दे। अरे, आग ओग धराइ लिहू तू? और का अम्मा, जब तू बताए रहू है कि सुबहिया वह सबे अइहैं, तो हम सुबहिया पस्तवा उबाल लिहे रहे हैं। अच्छा, पास्ता बनवत हू का? हाँ, और भूज लिहे अबहिन के चूल्ही जराई के झट से। अरे हमार पतोहिया रे, तोर गोड़वा कहाँ बा? अरे, रहै दे तू धई ले, ई सोचत ही, इतनी छरपर है, आज चूल्हा बार तोर पास्ता बन गया। हाँ अम्मा, बन गया। हम त कही वहीं से चली आए, हम कहे हमार पतोह परेशान होत होए, आग धराई पाए कि ना धराई पाए, चली तनी मदद कराई देई। तब से तू यही बनाई लिहू। हाँ अम्मा, बनाई लिहे। अच्छा, तोहे धुआं लागत हो, एहर आई जा। नहीं अम्मा, धुआं नाहीं लागत बा। धुआं नाहीं लागत तोहे? नहीं, कहत है ना, तू जा बोला बतिया, बस हम 2 मिनट में फट से निकाल के लेके आवत। अरे हमार पतोह ते कितनी छरफर है, तोरी के नहीं है, दुई मेहरारू अगर घरे में रहे ना, घर एकदम तरी जाए। ठीक बोले, क्यों जाए प्लेट ले आई क्या? नहीं, तू रहे दे, हम कुल लइके आवत है, तू जा खाली बतिया आवे। अच्छा ठीक बा। नहीं तो देखो कहियो पतोहू, कहाँ चली ध्यान से गई। जरू जिन, इतना सुकुआर तहार निक निक हाथ, अब वहाँ जरि जाबू तब, और के कहे से तोहे नाखून पलिसिये कुल छोड़ाई दे। लगाए थई एक्के हथवा में। अच्छा, हाँ, तोहार पेपरऊ आवत न, जाए दे जिन लगावा। हाँ। नहीं तो कहीं कि नाखून पालिश लगाई के आई हैं। देखा तोहे धुआं लागता, इहे हमें अच्छा नाहीं लागत पतोहू, तोहे धुआं लागता त। अरे कौनो हमरे पतोह धुआं लागत, करिए हो जे हमार पतोह, सब देखे आए, कहे करिए ही पतोह आई बा। हाँ, जानी बा, धुआं, पतोह तू हेर आई जा, एहर सरकिया पतोह तू। हाँ, हमरे ओरी धुआं आवे दे, हम त मान ल बूढ़ पुरनिया हई, हमार बीत बिताई गया बा। अब हाँ तू ढेर करिया होइ जाबू, लड़के होई, करिए करिए लड़के होइ गयन तब? हाँ, उहे तो। कि नाहीं, मैं ओकर टेंशन धरे बाटइ है। तू करियाबू थोड़ थाड़, मान ला ठीक बा, हमार कुल नात नतेरुआ नातिन होई, ओनहु करिया करिया होइ जइहीं। ना, धुआं से बचू ना। हाँ, हाँ, तू लइके आवा, हम जात ही बतियाब ना, नहीं तो कहत जइहीं लागत चली गइन पतोहू खाना बनवावे। उहे तो। हाँ, ठीक बा, लइके आओ ना। ठीक बा। धुआं से बचू। हाँ, बची है, तू जा। चली फट से निकाल ले, अम्मा वहाँ कहे हैं। अरे दुल्हनिया, इतना महकता, का बनता? तब का ने अम्मा, खूब महकता। अरे बहिन। चली गए रहू बनवावे का? अरे बहिन, तोहूँ गजब बोलत हू है। बनवावे का करे चली जाबई? हम त अंदर गई रहे, फिर ओइसी ओइसी पिछवारे गए, बाथरूम में चली गई रहे ना। अच्छा। जानत हऊ अंदर ही अंदर से दरवाजा निकलवाई ले है, पतोहू आई बा, ऐसी ऐसी जाए त नीक ना लागे। हाँ, तब का? हाँ, अरे बहिनी गए, हमार पतोह चूल्हा बारेस, पास्ता पहिले उबाल के धरे रही। अच्छा, पास्ता बनवता, तबै त महकता ही बे एतना। कौनो चीज, ये हमार पतोहिए इतनी छरफर बा, तोहे का बताई बहिन, फट से बनाऊ भाई। अब तोहे सोचा, शहर में पतोह रही ब्या और चूल्हा बार के इतने जल्दी बनैले, तू सोचा खाली। नाही, अइसन त नाहीं होइ सकत। हाँ, उहै तौ ना। कहीं गैसिया पे ना बनाइब हम। देखत हऊ, इनके सास पतोह में केतना जमत हऊ, तोहार एक सास बा। हाँ, सही कहत हऊ। ए बा पतोहू। हाँ, अम्मा। आवा, होइगे होइते। हमार पतोहू बहुत अगोरत हिन, अम्मा कहाँ तब लइके आई। अरे बाप रे बाप, ई लागे पहली रसोई होइगे हमरे पतोहू के। ला खा जा। लहो। अम्मा के दई दे। एक खवासी रहिन, अम्मा त भूखी हैं, तू खा ले। अच्छा, लइ ले, खे तू लइ ले। अम्मा आज भूखी हऊ सोमार? हाँ, आज हम भूखी। बुढ़ाई दइया का भूखी रहत हू तोहऊ? ठेठराई गई हैं तबऊ। हाँ। अरे जनतू नाई, नाती नतरुओ बिना मनता माने रहथिन। हाँ। इनकर अबे बड़का नतिये कमात नाई ने। तू पकर पकर करे हऊ, सड़म्फा के दूसरा चम्मच होई गे। अरे जा तू, खाए में बहुत तेज हैं, ललचत रहथिन। बतावा हे पतोहू, कैसन बा? बड़ा बढ़िया बा। खा तोहू, तब हमहू खाई। ए बहिन, पहिले तू खाई के बतावा कैसन बा। हम त जिंदगी भर खाबई। अरे बाप रे, बहुत नीक बा। हाँ। तब का, ओकरे हाथे में जादू जैसे गुण बा। ला, ला, ला। बाप रे, बतावा ले, सासू पतोह में इतना मेल जोल बा, और एके हमार बुढ़िया बहाई हरदम भाला लेके दौड़त रहे। का? भाला लेके? हाँ, त इनकर मोहनो तो तलवार से बा। तबई। नहीं, खाए बैठे कहे पानी दे, रोटी दे, चावल दे, सब्जी दे। त का करबू, बुढ़ाई जाई, बुढ़ापा हईन, दाल भात उसूल के धई देथिन। देखा सड़म्पा, जैसे तोहार सास रहिन, वैसे तू बाऊ। दुनो जने के जोड़ी बढ़िया बा। ओ करकरही रहिन, तोहू करकरही हऊ। और केहू कम नाई हऊ। इनकर सास हमेशा काली माई भई रही, तलवार लइके दौड़ही, कहाँ पाई कि एकर मूड़ी रेती देई। दाल भात उसुन के धई देथिन। हाँ। उनका चाहत रोटी, तो का करई? अगर करहिया मउर होए तो लइया बा कुरोई दे यार, मनई नाई भराता। ले एक चम्मच और ला। निक बा ना? हे या देखा, खाली कई दिन निक बा कहत हूँ। हे दुल्हन, मना कहता और ले ले। हमारा लेकिन जाए दे, दूसरे घरे मांगबू तो का कही? तब का ना। हे अम्मा, चला जा, तू भूखी हऊ। हाँ। लेकिन आऊ जरूर। आऊ। एक आध दिने आऊ, हमरे पतोहू के हाथे के ना खीर, पूड़ी, गोइठा तोहे खियाऊ। अच्छा, बढ़िया बा। हे अम्मा, हमहू खालिए रहित है, भल भैंस से बिजी रहता है। बोलाऊ हमहू के। चला, ठीक बा, तो सड़म्फवा। चोट्टिन त बटबे की संगे संगे पेटहियो बहुत बा। पतोहू, तब तू जा घरे में अब ना। देख लियो, पतोहिए के भेज देई। हाँ, भेज दे, भेज दे। जा। हे, जौने दिन गोइठवा बनवाऊ रच के हम फोन करूँ। अरे, अम्मा, पेट भर गया। एक चम्मच ले हे जा। हमें देतिन त ऐसा सुपारस न करे के पड़त, हम त गप्पा के लेत। जा। कितना नीक बनाए बा पास्ता। बहुत नीक बा। तब बहुत गुनी बा पतोह हमार। हे बहिन, तू सब बैठा, पानी ले जाई, पियाई देई। हाँ, जा पनिया लियावा। चल आवा घर में सब जनी, चल पेड़ा खाए के पानी पी ले, पहुरो दे दे, आवा। चल। हाँ, सही कहत हो, यही बहाना एक पेड़वा मिले खाए के। आवा बहिन, आवा। कना आवा। बड़ा खातिर व्यवहार किहिन अम्मा। आवा तो हो। चल पेड़ा खाए के पानी पी ले, ओकरे बाद पाहुर उहुर ले लेवा जा, तब चल जाए आराम से। हाँ, चल। का करेगी बा? पहुरवा तो लेबै कर। भले दहेज ना लिहिन, लेकिन पतोहिया में क्वालिटी रहा बहुत। तब कने इतनी सुंदर रही है, और पता बा है कैसे खात जात रहीन है। सब जने अपने पतोह जूठे नाई खातीन, और एक चिम्मच सोनहै खियाइ दीन, उही में से अपनौ खाइ लीहिन। तब का, कितना जमत है उनकर सास पतोहू के। हाँ, एक हमार सास बहाई है, हरदम झरझरावत रहत है, बहकावे है। हे अम्मा। हाँ? तू जा, तू अपने घरे अब चली जा। हाँ। हमार पेट पिरात, रचके इनके संगा होई आई। जा। हाँ। जा। देखो, आइडिया लगाए ना दिमाग, बहकाए दे। अब चला, हम सबे आम तोड़ लेबा जाए, चलत की खटाई चारे भरे के। तब का ना, तू देखत रहू, तू तो लपकई लागत हू हरदम। नाही, चला जल्दी से, अब तो गइन, अब के बताए।